काव कह दे राम बुझारत, तकलीफ तो हमहू बहुत है। तोहरे साथे इतना बड़ा कांड नाई होए चाहत रहा। लेकिन एक बात बताओ हमें, जैसे अपने सगे अम्मा बप्पा का तो तू कब्बो चप्पल उठाए के न दिहो होई सुख से, हमरे देखत में तो नाहिन दिहो रहा। और वकरिया चांडाल के गोड़े तर के धूर इकट्ठा करे गए रहो तू, कहो चरण रज हेरत रहो, तब का जानो रहा कि बहुत नीक होइ जाई तोहरे साथे, हैं? बताओ भैया हमें का। अरे अब ना कहो चिरौंजी काका, काऊ कह दे, कुछ समझे में नाहीं आवत हमरे। हमरे दुइ ठो लड़के, मेहरारू, हमार साली, मने सभै खतम होइ गए एक्कै झटका में। हम का करी, कुछ समझ में नाहीं आवत। अब हमरा यह मन कहत है कि माहुर खाए ले उठाए के, मामला वराए जाए यही लागे। अब जैसे अटीदारी पटीदारी गाँव जवार सभै कहत रहा कि बाबा दुइ घूँट पानी पियाए देत है, सारा कष्ट वराए जात है। यह कुल सोच के हम गएन रहा कि जैसे एक आध घूँट हमहू का पता मिल जाए तो हमरो कष्ट खतम होइ जाए। लेकिन नाई जानन रहा काका कि हमार पूरा खानदनवै समाप्त होइ जाई। अब काव करी, तोहरे सब बताओ हमें। अब नानी के नाव लइके रोवो और का करबो राम बुझारत भैया। जैसे जब मनई के चोला पाए के यतनौ कॉमन सेंस नाई रह गए तोहरे सबके, तब अब बचबै काव किहिस करे खातिर। इतना तो बूझ विचार होहिन का चाही तोहरे सबका कि जैसे मनई कब्बो भगवान नाई हो सकत। अब अगर उ ससुरा भगवान होबे करे, तब का फिर इतना ढकोसला फैलावे के जरूरत का पड़ी है भाई? यह पूरी सृष्टि के अंदर कौनो भी ऐसी चीज नाई है जौन भगवान के इच्छा मात्र से न बदल जाए। तब फिर ओका इतना बतावे, ढोल पीटे जरूरत का पड़ी रही कि हम भगवान होई, भगवान होई? और दूसरी सबसे बड़ी चीज कि आदिकाल से लेके आज तक इंसान जब जब भगवान बने के प्रयास किहिस है, तब तब भगवान वका अपने सत्ता के आभास कराइन। उहै आजो भय है, कुछ अलग नाई भय है। हम पिछले 3 दिन से इहै विचार करित है कि ऐसा एक दुई चार बौराएँ तो बौराएँ, पूरा क्षेत्र के क्षेत्र बौराए जाए केहू मनई के पीछे, मने केहू के बुद्धि न काम करे। नाही हो काका, ये सब जात बिरादर देख के वैसे रिश्तेदारी जोड़े गए रहे भाई। जैसे आज के 40-50 साल पहले जात बिरादर खाली शादी ब्याह के मामले में देखा जात रहा। ओकरे बाद एक दौर आए कि जात बिरादर देख के सब नेता चुने लागे देश के। और आज के समय उ आए गए है कि जातिन बिरादर देख के सब गुरुओ चुने लागे है। यहाँ ज्ञान से मतलब नाहीं है कि केहू ज्ञानी मनई पकड़ के गुरु बना लेव, चाहे जौने जात बिरादरी के हुए। हियाँ तो मामला ई है कि चाहे केतनो घटिया हुए, अगर उ हमरे जात के है तबे ओका गुरु बनाइब। नाहीं मने यस बुद्धि फिर जाए कि जौने मनई के ऊपर चार चार पाँच पाँच ठो बलात्कार के केस हुए, तेका सब गुरु बनाए लिए। और 100, 200, 500 मनई बनावे तबो कहे भरे है। लाखों के संख्या में सबके आँख फूट जाए, केहू बुद्धि न काम करे। अरे अब ना कहो काका, उ केतना बड़ा ढोंगी रहा, उ तो अब समझ में आवत बाय हमरे। लेकिन वह समय भाई मेहरारू कहे में हम आई गएन। जैसे केतना सखत मनई हुए, लेकिन जब मेहरारू पीछे पड़ जात है, तब माने के पड़त है काका। वही के कहे के नाते हम गए रहन और कौनो बात नाहीं रही। ना, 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 ई तो तू गलत कहत हो राम बुझारत। यका हम मनबे न करब कौनो कर्मे। जेका सारे गदहा का अपने करम पर, अपने बाहुबल पर भरोसा नाहीं रहत, तेई सारे सब बाबा दाई के गोड़ धराई करत है। अब इनके आगे पीछे घूमत है, न दयु मानत है। हम तो सारे उमिर मन जाई इनके गोड़ धराई करे, चाहे भूखन मर जाई। ने करम करो, मेहनत करो, ओपहर भरोसा रखो कि हम करित बाय तो हमें ओकर फल मिली, कि बाबा दाई के पीछे घूमे तू राजा रट्ठी होइ जाबो। और जब बाबा दाई के गोड़े में तू राज रियासत हेरबो, तब यही मेर उछिन्न होइ जाए के परी कहियो न कहियो। उ जाई तो गबे किहन काका, अब हमरे रह का गए। परिवार ले धन होत है, वो महान केहू बचबे नाहीं किहिस हाल पूछे वाला। ला दे के एक ठो यह सांस चलत है, पता नाहीं काहे खत्ती, इहौ का कौनो भरोसा नाहीं है कि कब उखड़ जाए, कब टूट जाए। इतना कष्ट है कि बहुत ढेर समय तक हम चल न पाई, कौनो भरोसा नाहीं है कि कब जाए के हम रेलवे के तरे कूद परी। ना, ना, राम बुझारत, कुल बुड़बकई वाली बात के है, कौनो फायदा नाहीं है भैया। थोड़ा ठंड दिमाग से यह विषय में विचार करे जरूरत है कि जब भगवान स्वयं यह धरती पर आए रहा, तो आखिर भगवान रहे, उनके तो इच्छा मात्र से सब कुछ हो सकत रहा, लेकिन तबो वह मनई के रूप में कांटा कांटा, जंगल जंगल पैदल घूमे, तमाम कष्ट सहिन, अथाह दुख सहते हुए पूरा जीवन बिताए के यहाँ से गए। और हमरे समझ से खाली यह नाते वह मेर किहिन कि जौने आदमी उनके जीवन से शिक्षा ले सके कि एक आदर्श जीवन कौने हिसाब से जिए के चाही। उनके जीवन का अगर देखो तो हर संबंध के पूरी व्याख्या मिलत है, गुरु के साथ, भाई के साथ, परिवार के साथ, समाज के साथ और शत्रु के साथ कैसे व्यवहार कइल जाए, कैसे जिंदगी बिताई जाए, हर चीज वहीं मिलत है। कहूँ केहू सारे के तरफ देखे के जरूरते नाहीं है। अब इहै कुल जब सोच लेइत समय रहते तब काहे बगदबै करत कुल मामिला। एक बात और है काका, जैसे यह बारे में विचार करो कि उ बबवा के अंदर अगर शक्ति नाई है, पहुँच नाई है, पावर नाई है, तो अबहीं तक उ पुलिस के हाथे काहे के नाई आए? जैसे बाबा के पुलिस बहुत सख्त है, मनई का कहूँ से हेर के निकाल लेत है, लेकिन 24 से 48 घंटा होइ गा, अबहीं तक ओकर कौनो शिनाख्त काहे नाई पाइन सब है? उ गुफा लोक में है यह समय। जैसे पिछले 18-19 साल से उ तमाम तरीके के जाल विद्या फैलाए के अथाह धन कमान, बहुतै रुपया कमान, तो अब रुपयवा ओकर रक्षा करी कि ना करी? कलजुग हुए भैया, हियाँ रुपया से कुछु भी खरीदा जा सकत है। नियम, कायदा, कानून, पुलिस, दरोगा, जेका मन कहे तेका रुपया के तरे खरीद लियो। तो अब आखिर उहै रुपयवा जौन तोहरे सबका दिहो है, ओकरे कामे आवत बाय। वही के दम पर उ गुफा लोक में बैठ के मौज काटत होए दू चार ठो अपन दासी लइके। वो वमहन कौन नई बात है? बात तो तोहार सही है चिरौंजी लाल, लेकिन पूरी नाई सही है, आंशिक रूप से सही है। काहे से रुपया के दम पर तू अय्याशी कर सकत हो, ऐशो आराम के साधन सुविधा खरीद सकत हो और अत्याचारो कर सकत हो, लेकिन एक सीमा तक। जब तक उ सीमा नाई पार होई, तब तक तोहार कहूँ कुछ नाई बगदी। लेकिन जहाँ उ सीमा पार भय, ओकरे बाद चाहे तू रुपया खरही लगाए हुए, तोहरे तेले कुआँ हुए, अरबपति खरबपति तू हुआ, तुहें केउ बख्शी नाई, पुलिस दरोगा शासन प्रशासन तुहें हेर के कुत्तक मौत मार देई। यही से प्रतीक्षा करो, देखो का होत है। काहे से बड़े बड़े रुपया वाले रहे, एक दुई नाई, 10-5 रहे, सब धराशायी होइ गए, वनहु धराशायी होइ जाए के मन कौनो शंका नाई है। हमें सबसे ढेर तकलीफ यह बात के है कि जैसा जब जौने चीज के उदाहरण मार्केट में उपलब्ध है, वह पब्लिक नाई समझे के तैयार है। पिछले 10-15 साल के अगर रिकॉर्ड देखा जाए, तो आसाराम से शुरू कइके राम रहीम तक कम से कम 10-12 बाबा रहे, जेका पुलिस नंगा किहिस। पब्लिक के सामने उनका सारा कपड़ा उतरि गए, एकदम वह नंगा होइके खड़ा होइ गए। उनसे पब्लिक काहे नाई शिक्षा लियत भाई? वहू सब तो आखिर भगवान बने के कोशिश की ना। केउ खुद का भगवान मानत रहे, केउ खुद का भगवान के मैसेंजर मानत रहे, बहुत कुछ मानिन, बहुत कुछ बोलिन, बहुत जनक मूर्ख बनाइन। लेकिन जब उनका भेद खुल गए तो पब्लिक उनसे शिक्षा काहे नाई लियत है? इतनी सीधी साधी कहावत कही गा है कि पानी पियो छान के, गुरु बनाओ जान के। वह नाई समझे के तैयार हो तोहरे सब। से जेका तू गुरु बनावे जात हो, गुरु का परमात्मा के संज्ञा दीन गा है। तब जेका तू परमात्मा माने जात बाटे, तेकर कुछ तो आगा पीछा पता कइ लियो, हद भय नहीं के। जब तक बिना जाने बूझे आगा पीछा सोचे भेड़ चाल चलत रहबो, तब तक यही मेर कटक पड़ी। अब काका समय रहते चेतबे न किहन, तब अब केतनो मूड़ पटकी का फायदा होए खाए। अब तो खाली सोच सोच के पछताए खाए और झंखे खाए, झंखते झंखत अब पूरी जिंदगी बिताए डारे खाए। अब कुछ न हो पाई काका। नाहीं हो राम बुझारत, निगेटिव चीज ना सोचो भैया। जैसे भगवान तुहें जिंदा राखिन है, अगर बचाए दीन है तो कुछ न कुछ तो कारण एकरे पीछे होबे करी। बिना कौनो कारण के कौनो चीज नाहीं होत है धरती पर। तू जिंदा बच गयो है, तब जय दिन जिंदगी है वका अपन प्रेम से जियो, और जे तोहरे संपर्क में आवे तेका कम से कम ई शिक्षा जरूर दियो कि भाई बाझे ना क्यों। एक चीज हमरे और समझ में आवत है यह घटना का देखते हुए कि जैसा जब कौनो आदमी सब ढकोसला फैला के 10, 20, 50 हजार जने का मूर्ख बना के इकट्ठा कर लेत है, तो जे समाज के सबल हैं, राजनीतिज्ञ हैं, पहुँच वाले मनई हैं, तेका ई चाही कि वह आदमी के असलियत पब्लिक का बतावें, ओकरे विषय में कुछ जागरूकता फैलावें समाज में। लेकिन वह तो अपने निजी स्वार्थ में जाके ओकरे साथे खड़ा हो जात हैं सारे के, यही नाते पब्लिक के और भरोसा बढ़ जात है। वह भारत देश के पब्लिक जौन भेड़ चाल चले में आज से नहीं, आदिकाल से सबसे आगे है, ते कहाँ माने वाले हैं? जहाँ उनके नेता, उनके अगुआ जाए के बाबा दाई के साथे खड़ा बा, तहाँ ओका सब भगवान माने के शुरू कर दिया था। यही से वीडियो देखे वाली जितनी जनता है, तोरे सबसे हमार हाथ जोड़ के निवेदन है भैया कि कम से कम कुछ जो ना कह पाओ तो यह मेर के कौनो व्यक्ति जब ज्यादा हाईलाइट होए के प्रयास करे या हाईलाइट हो जाए तो ओकरे विषय में कुछ तो रिसर्च करो, कुछ तो जानकारी साझा करो, जैसे पब्लिक के आँख खुले, यह मेर मरे गिरे से बच जाए दो चार मनई। अगर तोहरे प्रयास से यक्को आदमी के जान बच जात है तो जान लो तू बहुत बड़ा काम कर डारे हो समाज के लिए। हाँ भैया, जैसे जवन जनता नाई पढ़ी लिखी है, जागरूकता के अभाव है ओकरे पास, वका जागरूक करे के काम समाज के पढ़े लिखे लोगों का बनता है। तो अपने पढ़े लिखे होने का कुछ तो परिचय दीजिए। समाज को दिशा और दशा दोनों प्रदान करने में पढ़े लिखे लोगों का योगदान होना ही चाहिए। सदैव से रहा है, आज भी है, आगे भी रहेगा। तो अपनी जो जिम्मेदारियां हैं उससे भागिए मत, समाज का मार्गदर्शन करिए।